कोटेदार, हमरो अंगूठा लगाई दो। बताओ नंबरवा। 218240। और? 86872889। चिंटू। हाँ। लियो लगाओ। ना लाग भाई। लाग गए, हटो। जाओ 10 किलो तौलाई लियो। गोहूँ चाही। गोहूँ ना है भाई, चाउर है। गोहूँ कैसे ना है? अभी पूरे गाँव के मेहररुआ लेके गए हैं गोहूँ। तो वही सबे लिया गई नहीं, तो खतम होइ गए। अच्छा चलो ठीक है। अच्छा ये बताओ कोटेदार। हाँ। काहे 2 किलोवा काट लेत हो? तो यार अपन चाउर लियो, ज्यादा बकचोदी ना करो, जाओ यहाँ से। ना तो अबकी ना ले जाब। हाँ। अगली बार आइब तब ले जाब। जाओ। ए कोटेदार, हमरो अंगूठा लगवाई देते। आओ भौजी, हले। लाओ लिख दे नंबर नंबर। बताओ। लाओ, लाओ, लाओ लिख दे। अरे तब ऐसे हले लिखो। हले लगाओ। ए का कोटेदार तू? अरे सब चलत है भौजी, लाग गए। लेकिन गोहूँ चाही। हाँ तो ले लियो ना, अगर काम हो तो चार बोरा हमसे एक्स्ट्रा ले लियो। हाँ, हाँ, एक्स्ट्रा ले लियो। सार मई के जब मरद आवे अंगूठा लगाए तो तोहरे गोहुए ना रही। अब मेहरारू आए तो दो चार बोरा गोहूँ तू घरहू से दे देबो। तू कोटा चलावत हो कि छिनरई करत हो? रुक जा, गउँवा भर का बला लेके आई।